ओ भाई, ओए, ओए। कमजोर। आयो रे माँ। कमजोर समझे हा, बुढ़ा गया हम, लड़ाता हमसे। चली यार, पानी लगा ली धाने में, धान झुरा जाता, नहरिया आत बा यार। हाँ। चली यार, नहर तो लबालब बा, पनिया लगा ली पहले घरवा का। अरे यार, ई तो मंगरू के बेटौना पनिया पहिले से लगा लेहे बा का? धान हमार ना भा, जानत अहा सभी नाती हम। ओ भाई, ओए, ओए, ओ भाई, ओए, ओए। अब पानी हमार खेत होइ गया। नाती, कल के लौंडेहरी जाए पानी लगाए लेहन अपने के हम हो। आयो रे माँ। ये तनी और काट दी, तब जल्दी से ना हो जाए। यार, अब हो जाए हमारे खेत। जल्दी से हो जाए भाई। हाँ, खलखला तो जाता है पनिया यार। आयो रे माँ। हो जाए जल्दी से। अरे, हम खेत बारी देखि आई, नहरे में खूब पानी आए बा। का हाल है? का हो झगरू? हाँ भाई, का बात है बतावा? पानी लगाए है का? हाँ यार, जनते है, लड़के बच्चे ना है, बुढ़ाई ना है, तब वो खेत बारी हथ करक परबे करे, जनते है। अरे हाँ, लेकिन हाय हपस, जेकरे केहू ना रहत आगे न पीछे, जेकरे आगे नात न पीछे पगहा, उनके आगे नाचे का था। तू निकल जा, नहीं तो भाई, हम तो झगड़ा, फालतू ना बोले। तोरे यहाँ लड़के तुमका काम देंगे, तू बता रहा है। तू जौन आटे मार एकदम भिनौखा जुट गया है, घलघलाइ लगाए रहा, उ मंगरुआ ओका काट लेहा पानी। काहे ना काट ली हो, हमार पहिले होई, उनका हो ना, हाँ? हम सबेरे से काले से लखत ही, नहरे में पानी आवत, हम सींची खेत आपन। ले लगावा भाई, हम जात ही हाँ, तू जा लगावे। अपन काम करे, तोहार आदत बहुत ज्यादा है, तोहार लड़के जना हमका काम नहीं है। यार, इतना एक हाथ तो भर के बा, का करबे अब? ना, तू जा, हम आपन सींच लेता एक ढेर दिन खातिर। नहर में पानी आवे कि ना आवे तो? जा, ज्यादा सैली ना बोला करा तू। जा, ना ठिकाए ना। जात तो हइये, लड़किया ना बच्चा, मोहे लाग करके। अच्छा भाई, तू चला जा ना, तू ठिकाए ना, जान ला। अबे, इतना बुढ़वा ना समझा। तो काहे कितना कर रहा था? ना, तू चला जा बस। बुढ़वा समझ के था? कैसे तू समझाता है तू? और का? कहा लड़की हमका काम देंगे? आज के बाद ऐसे जबान ना निकाल रहा, नहीं फरुआ मुर्गा काट ले तो है। आयो रे माँ। फरुआ से मुर्गा काट ले। अच्छा, तू चला जा, जा। हाथ बताई तो है। जा, जा, उखाड़, उखाड़ ले। अब भाई तोहका हम चपवाई से। आयो रे माँ। चल कहिए भाई, मंगरुआ से बताई थे, उन्हन दुई मिली यहाँ, तू अकेला, तोरे सारे क्यों ना आने आगे पीछे। अब भाई तोहका आज चपिहैं। कौनो बात कहा सारे कहा, तो झगड़ा के जैसे झगड़ू नाव है, वैसे झगड़ा करे उतारू रहत। रहा वहीं, तोहा बताई थे आज चल के हम। आओ संतोष, सुरती उरती खाबे बनाई? बनाई फिर। जानता है, सुरती जवन आटे, 80 चुटकी 90 ताल, रगड़ के खैनी मुँह में डाल, तब देखा सुरती के कमाल। आयो रे माँ। हाँ। हमरो सुना फिर। हाँ, सुनावा फिर। सुरती आई स्वर्ग लोक से। हाँ। सुन नर मुन सब खाए। हाँ। जे करे सुरती के निंद्रा, घोर नरक में जाए। आयो रे माँ। ये तोहका बताइस हो? अरे यार, बस ऐसे आई है दिमाग में जैसे। अच्छा। का हो मंगरू? का हो निमरू, कैस बहुत सुबेरे सुबेरे यार? आए सबेरे सबेरे आवत रहे यार, नहरे में पानी आए बा। हाँ। लगावे हमहू जात रहे। बैठा यार, आवा बैठा, चाय वो मंगाई पी ले तो। नहीं भैया, चाय ना पियब। काहे का? हमरे बावसीर भई बा। अरे तो यार, बावसीर और चाय से का संपर्क है? अरे, कहा था सब कि अरे, ओसी ना है। हाँ। शुगर में नुकसान करत है, बवासीर में ना नुकसान, बवासीर में ललका मरचा नुकसान करत है यार। अच्छा। हाँ। लेवा, ये सुरतिये पी ली। हाँ, एकदम लंजूस है तू यार। बुढ़ा गया, दाढ़ी मूड़े के बार पाक गा, लेकिन सुरतिये पी जात है, खाई जात है। हाँ, उहे खाई जात है। हुआ, हुआ, उहे, उहे करता है। ले, तू लेबे हो? हाँ यार। कहा तही? हाँ। मंगरू भैया। हाँ, बतावा। यार, पानी बहुत नहरे में आए बा। हाँ। और तुहू लगाए रहा। हाँ, लगाए त रहा, लड़कियों हमारे घर है यार। और झगरुआ सब काट ली, ओकरे काम हलहलाइ के जात बा। आयो रे माँ। अरे तो हाँ, घरवा बांध के अपने काम खोल ले बा। अब देखा यार, हम कल से पानी लगाए रहे, वो काट लेहन, अगर हमार खेत न भो तो आज उनके ठिकाबो न करे। अरे। और सार रजुआ का जानी कहाँ चला गया, के पता ना लागत, यह देखात ना है बा। का जानी, हम आवत रहे, अब वो काटे हैं, मार ओकरे तो हाथन बूड़ के बा। चला, अब वहीं बताई तुमको। अरे, बैठे कहाँ जाता है? अरे, हम कहे चली देख ले यार। देख का लेबे, सुनबे तो। हाँ। कहत रहा कि हम लगाए ही, जे आए ओके ही फरुआ से ओके मुड़वे काट ली। आयो रे माँ। और का ओकरे यार? अरे सार निर्बसिया, ओकरे नात न पूत न बेटवा, एस जवन आटा उ बढ़िया है हो। सारी रतिया टापत रहा। वो तो हाल। हाँ। लड़कवा कहाँ बा? एस बढ़िया है ना, पता नहीं। अरे रहा, तोरे कहे में ना रहा। ओहू सारे के ना पता बा यार, का जानी कहाँ बा। एस सार बढ़िया है। सोवत न हो कतौ जाए। देखा सारे के तो, मारा सारे के गिराई के। सोवत होए कतौ, वहीं चली थे, उनको बताई थे हम। अब जानता है, हाँ। बहुत कर्रात रहा, हम कहत हई, अगर जाबो के हा, हाँ। तो बाप पूत साथे जाए, नहीं बहुत तगड़ा बा। नाही, लड़कवे हमार काफी बा उनके बरे के यार। हम कहत हई तुरंत जोन अरे यार, दूध माठा खियाई लड़के की। हम कहत हई जानता है तू। इतना मोट तो करे फरुआ के बेटा। आयो रे माँ। इतना मोट बेटा है का, पेड़वा उचार के लगा दे हैं यहाँ का? अरे मान ले हम ऐसे दूरी से अंजाद के हमका दूरी से अंजाद के, अरे ना, पेड़वा लगा दे। होत। हाँ। तो अगर हमका कहे हो, हाँ। वही हम कुबरिये कुबरिये उनका गांज दी सरऊ की, के उनके आवत आगे पीछे। चला हो। तू सबे यार घरे के वैसे मैटर आ तू निमर्द। आयो का जानी कैसे ओका इतना गरियावत रहा, इतना गरियावत रहा कि हद से ज्यादा। भाई हम चलता ही, जौन तोहार मन का है तो उनके है, हम चला आपन भाई, चलता है, हम अब उनका सरऊ हम बताए के दिन का है कि ना बताया। अच्छा चला ठीक है, हम जाने हो संतोष, हाँ। अब हम झगरुआ निमरुआ दोनों को लड़ाए देही, झगड़ा लगवाए देही, देखा सारे का करत। जाने संतोष, हम तो जीत पाउब ना, हमका सरऊ तो उदार रहेन, जानत रहेन बुढ़ापा हन का करिए। अब चलता ही वहीं दूरी से बैठ के महाभारत देखब। इहे परपंच करे और का, बुढ़ाई जा कोनो चपिए हो जावे सही। रजुआ, या सरऊ सुसुआत हाँ, रह जात बताई थे। सारे नहीं के ऑर्केस्ट्रा देखा जाए रही ससुर की नाती। पानी लगाए रहे, वो देखा झगरुआ पानी लगाए ले बाटा, आधा खेत भा, आधा नहीं। बाबू है, ठीक से रहे, लाते से काहे मारता है? 9:30 बज गया है, सोवत हा अबे तक तो। रात में मच्छर काटता है, का करी, सोई ना? मच्छरदानी ना लगा सकते? मच्छरदानी कहाँ बा, फाट गया है। जा फरुआ लग जल्दी, जवन आटा झगरू पानी लगा ले हैं यहाँ। तो सुतारे ना बताए पावत, आग जगह है पानी लगावे के। 12 दा गोहराए। 12 दा यहाँ पे लगाई तो आए रहे हम। लगाए के आ रहा, तो जा देखबे के काटे बा, के लगावत है। के काटे बा? जा देख के आवा। जा जल्दी फरुआ लग जा। आँख जिन देखा ना भाई, आँखिए निकाल ले तो है हम। जा जल्दी। जात है, काहे के चिल्लात है तुम? यहाँ बुझरो कि ना वहाँ। आजकल के लौंडन कौनो टाइम टेबल ना बाटे। 12 बजे, 1 बजे जौन आटे मोबाइल कुचुर कुचुर करिहैं, और 8 बजे, 9 बजे सोइहैं, और कुछ कह दे जौन आटे तो आँख निपोरिहैं। हमारे यहाँ एकदम गाड़ी दम कइ दे। आयो रे माँ। सोए ना दे हम। लगाए के आए रहे पानी, लेकिन जरा सा संतोष ना आए बा एकदम कि हमारे यहाँ गाड़ी में दम कइ दे हैं एकदम। जौन लात मारे यार, पीछे में पिरात बहुत तेज बात है। अब चलता ही देखी कि एहन निपोरी चंद लगाए ले हैं यहाँ। ठीक है, एहन निपोरी चंद लगाए बैठा है यहाँ पे। का हो? के है? देखात ना आवा तो का, बिना मोतिया बिंद पे लेबा तो। आयो रे माँ। बिंद ना पहले भाई बतावा। बोला। तू गाँव ना रहवैया है का घरे? हाँ, बतावा। पानी हम लगाए के रहे हैं जब, हाँ। तो का कतोक निपोर चंद है, का जो ना काट ले है? हम ना लगाए तो का देखात ना बा? एकरे पहिलवा के लगाए रहन है? हम ही लगाए रहे। एहमे ना जात रहन है? ना, ओमे पानी ना जात रहन। अब वहीं ठिकाए ना, हम एका बता देत ही। नहीं, का करबे? नहीं, का करबे बतावा? बुढ़ाई दे अकड़ा जी ना, एक आध हड्डी छटक गया है वहीं में। अरे, तू हमका तउआता है? तू हमका तउआता है, जानता है, एमे दम ना है बा, बुढ़ाई गई, कमजोर, कमजोर है। तोरे ना, आवत हम 10 लौंडा के ना, कुश्ती में उठाए, पटक देत रहे। ए, इनका देखा। हाँ। काले बानी नाच के शेर हमसे अकला जी ना भाई बाहर उठाई, धनवा उठाई, नोटवा पकड़ के फेंक दे, बोला तो ना। कमजोर समझे। कमजोर समझे हा, बुढ़ा गया है, लड़ाता हमसे। जितना काम दाम होत है, पहलवानी करे ही जानता है। ज्यादा तू छटकबू। एक आध नस छटकवा दे तो है आज एक जान ले। दिखावा, कुश्ती के दाव आता। कुश्ती के न फुश्ती कहे। पनिया में ठेलत यहाँ तू, पनिया में ठेलत यहाँ। धोती फट गया तो रुक जा, रुक जा, छूट है ये, बताई तो काम। संतोष, देखत हा, कैसे लड़ा जे, दोनों लड़ के मरत हा, वो ओका पटकत है, वो ओका, और ओकरी बाद महाभारत, ये है महाभारत। आज तोहका जान गए हम, तू झगड़ा लगावे नंबर एक हा। अरे, हम तो जनते हैं, हम तो बहुत दिन से करी थे, हम लड़ा जी, सारे कट के मरे की। अच्छा, हाँ, चला। कमजोर। आयो रे माँ। कमजोर समझे हा, बुढ़ा गया है, लड़ाता हमसे। चला यार, न झगड़ा बुढ़ौना देखा था, पटके बाटे लौंडवा का। हाँ। ओहो के बहिन नरबसिया, अपना नरबसिया है ये, ओहो के नरबसिया कर दे। नरबो नरबसिया हो जाए। हाँ। नहीं, चला भाई, चला छोड़ाई। ए, रुका हो। चल, हमका तो कम। आयो रे माँ। ए, ए, काहे के लड़ता? छोड़ा यार। ए, ए, आज हम बताई। रुक जा, बताई इनका। छोड़, तू बन के। अरे, हट जा, छोड़। भगा, भगा। चला यार। छोड़ दे इनके नोटवा पकड़, हम भाग आज नहीं। फिर आई गया यार। अरे यार, तू छोड़ दे यार, मारो इनका। सारे अच्छा, ये बताओ, का बतिया है? का बतिया है, बताओ। हम पानी लगा रहे हैं। पानी लगाए हैं? हम पानी लगा रहे हैं, काट के हमरे खेते से अपने में लगा रहे हैं। अरे यार, तू हमारा बुढ़ा गया है भले। सुना। पानी मेरे लड़ा था पहले यार। सुना, ज्यादा कर रहा है जिन दोनों ने। निमरी, तू सोच समझ के बोला, गलती हमारा है, ये हमसे लड़ी हैं। अरे यार, एक एक जने सींचा। बेटवा ने सेटवा, तू हमसे लड़बे? कहा था, देखा पावर। मियाँ जिन ज्यादा। आज बुढ़वा जान के सोचे उठा पटक दे बने। बाप बेटवा आज बने दुन्नू रे फाड़ डाऊ। हाँ। अबे, अकेले फाड़ बहा दे, नहरों में ज्यादा भाई बोलबे तो। फिर यार, तू सबे सुना, सुना, ए, ओकरे दुई तीन मिले हाँ। हाँ? और तो का करी है बतावा? अब तोहरे केहू ना बा। हमरे केहू ना बा। हाँ, तो तोहका मारी जाई। इन्हें समझाए दे काका। अच्छा, ऐसा है कि पानी लगाए रहे। हाँ। तो हाँ, हो गया? अबे ना। कितनी देर में होए? अबे देखा था, अबे पानी इतना गा। आयो रे माँ। इतने गा। अरे होबो न करे। समझा देता ही। एक एक जने सींचा। हाँ। और नहीं संतोष, फरुआ के बेंट तू उचारा, एक जने के तू गांजा, एक जने के हम, इनके दोनों जने खेत हो जाए। हाँ, सही कहा। तू का दांत फारा था, तू ही झगड़वा लगवाया। झगड़ा होता, तू दांत और कौन सा धमकी आता है? एका ना जानता है, सुना पहले। बतावा। दू जने अगर लड़त हैं ना, तो तीसरवा मजा लिए थे। मजा ले आया। नहीं, कहावत कही है, जोन उनका कहता। हम आऊ साथे आवत रहे, देखे, दोनों जने पेली पेला करत रहे, छोड़ावे लागे, और न मनबे हाँ, कहा। खेत हमार हो। आयो रे माँ। काका, खेत अब इनका होए चाहे जिन होए, खेत हमार होए, ना ही फरुआ से वहीं काट के मुड़िए बहा देब नहरवा में। मनबे ना। ना ही हम खेत लगाए। मनबे ना हम कहे। घरे से हम बिगड़ा गए कि? तू इनका समझा ले, इनका लिया चला जा बस। का हो समझा ले हैं? लिया जा, हाँ। लिया जा खेत पहले जाए ना, वो बनाओ, खून ना है। बुढ़ाई जाए इतना तौआ। अरे झगड़ा तू ही लगा दे। आ सारे मरा। देखा, आया सीन में जा। ओ खेतन ओ भाग ले हैं। हम ही आपन भोवाई ले। भैया, और का? काट ले बेटा, काट ले, काट ले। बेटा, काट ले। काटा तई काका। चली, अब हमहू भाग ली, नहीं हमहू चापा जा। आयो रे माँ। धरा, धरा त हमारा यार। चली, हमहू भाग ली।